अरे दखिनाही, बैठी है, जल्दी जल्दी लोलवा बनाइ दे, ठोंक दिया जाए। अइसा है ना जिज्जी, गोबरा हमें बहुत गन्हात है, हमरे घिना लागत है। जान ले हम गोबरवा नाई पाथी जिज्जी, बूढ़े पाथत ही। भतरा काटौ नहीं कए, न मरियो न मरे के साथे गयू तू। अच्छा एक काम करना दखिनाही, गोबरा नाई पथबे ना पाथ, त कौनो गनवै गाओ। जिज्जी कहो तो एक ठो गारी सुनाई, उहे आवत है। अच्छा सुनाओ, सुनाओ त कुछु सुनाओ दादा, सुनाओ। हो बिच्छी डोल गई, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में, बिच्छी डोल गई, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में, बिच्छी डोल गई। अरे सबके मरलस दाएं बाएं, सबके मरलस दाएं बाएं। अरे दुल्हा के बहिनी के मरलस जोबनवा में, बिच्छी डोल गई, हो बिच्छी डोल गई बीचे अंगनवा में, बिच्छी डोल गई। हाय रे मोरी मैया, जाओ दखिनहा, तू एतना गन्हाउर गाना गावत हो, भला भय नहीं कहे। गन्हाउर? जाओ ललका जिज्जी, अरे ई सबसे नीक वाला हम गायन है। गन्हाउर जब गाय दियब गारी ना, तो कनवा दाई धुआं निकल जाई। आय नाही दखिनहा, हे रहै दियो, धुआं ना निकारो बहिनी, चुपाइन मारे रहो, ठीक बाटे, नाही तो कुछ और गाय दियो। बड़की जिज्जी, दखिनहा के चक्कर में बहुत ना पड़ो, जल्दी जल्दी पाथा हो, देखो दुपहरी होई गया हमार जिज्जी, अबहीं चलहु क बाटे। अरे नाही हे दखिनहा, एक्कै ठुआ गाई तो ठीक नाही लाग, तनी कुछ औरो सुनाई दियो। अरे नयन तरसई हो, नयन तरसे हो, नयन तरसे, परदेसियौ न आए, नयन तरसे, परदेसियौ न आए, नयन तरसई। अरे जैत न आए, बैसखौ न आए, अरे चैत न आए, बैसखौ न आए। अरे आए जियठ मइया गिन धधके, परदेसियौ न आए, नयन बरसे, परदेसियौ न आए, नयन बरसे। अरे दखिनहा, अइसन गाना सुनाइ दिहु ना कि अब काव बताई, हमरे ई पिंकी के बप्पा है बहिरे, हमार राम दे करिया दुखाई गए। अरे ललका जिज्जी, त बोलाइ लिया, अभी ठंडी के दिन बाटे, तहार करेजौ दुखात है। हाँ ललका जिज्जी, अइहैं त नाई कुछ हुई, त एक कुल्ला चाहवै बनाइ देहैं, दुइ ठो रोटिये सेंक के देहैं। ऐ जाओ दखिनहा, हमरे रोटी सेंके वालन के कमी है? यह देखो, यह देखत है कैसन टुकटुकी बान्हे, अब कहि देई त तुरंतै चला आवे रोटी सेंके। भतरा काटौ नहीं कहे, जेकरे है तेकरे सेंक के निहाल करत है और तहार बाकी है। अरे जिज्जी, बड़े जने आवत है। आज दिन भर इहे लिए गोबर बैठी रहो, इहे लिए बैठी रहो, इहे खाए, इहे पानी पी के रहो। चलो, हमें खातिर रोटी बनाई दियो, बस। देखत हियो बहिनी, देखत हियो, यही से हमार देह जरत है। ये चार ठो रोटी नाई सेक के खाए पावत रहे। आटा आटा जबकि सान के धरा है, जानो सब्जी धरा है, सब्जी गरमाए कहिया, चार ठो रोटी सेक के खाए ले चाही। इतना ही अमाल बाटे। ऐ भवनिया परै जाए दादा, बहिन ये बतुआबै करा जात रहा। ऐसा है, देखो, तबीयत खराब रहे तो बनाए सके थे रोटी, ऐसन बात ना है कि नहीं बनाए सके थे, समझो। लेकिन ई कहो कि बैठी रहो, मलिच्छपन करो, 2 घंटा यहीं गप मारो, टाइम पास करो, तो तब हमरे बस का बात नहीं है। एक बात बताई झिनकू बप्पा, चाहे खनवा खाओ और चाहे तू ना खाओ, जानो, काम करी। हम कहूँ तोरी नहीं, यार भार पैंतड़ा नहीं बदलित है कि यह चौराहा वह चौराहा पैंतड़ा काटित बाटे। चुप्पे मार के जाओ, मना कहे बनाई लियो, दू रोटी हमरो संती सेंक दियो, गोबर पाथी थे हम। ऐसन बात है तो खाना वाना तू अपन धरे रहो, समझो? बनवारी चले, बनवारी का खाए कमी ना आई है, समझो? हाँ, तो एक बात तू जान लियो, आज जो तू इनके खाना खाए लियो ना, तो ना तहार हम खाना निकाल लिया, तो हमहू मोटका देबी नहीं। अब हम जाइत है, तू बना के करेजा में छोड़ लियो, खाओ अपन खाना वाना। हाँ, तो चलो, चलो, हम तोरे पीछे में आ जाइत है, चलो, चलो, आज तोहर हम बनाई देब इज्जतिया, तू काहे परेशान हो? इज्जतिया बनाए दे, तोहरे पास टाइम है, लेकिन दो रोटी बनाए टाइम नहीं है। ए ललका हे, दखिनहा, आओ चलिए इनके पीछे पीछे तनी देखा जाए तो ये कहाँ जात है, आज केकरे हियाँ जात है खाना खाए। आज जे केहू हियाँ खाना खाए लिहिन ना, तो फिर देखे इनके कौन काम हम करब। अरे जिज्जी जानियो नाई, बड़े जने ई जइहें तो उन्हीं पुरबहा हियाँ जइहें, हम्मे एका पक्का पता है। और पुरबहा चाय रे, पकौड़ी रे, समोसा रे, भूजा रे, चूरा रे, अरे जहाँ चीज बनाए बनाए बड़े जने खवावत हैं। हाँ ये ललकी रे, सही कहत है, बिना कुछ पाए थोड़ी ना खवावत होइहैं। हो जा जीजी, कैसन बोलती है वो? तब का रे ललकी, ई बताओ, तो बिना रिया लगाए कौनो भाषा नहीं बोल सकते? अरे हमार जीजी, आदत पड़ गया है बोले का, ऐसा तो बोल दिया था हमार जीजी, का करी, दिना भर लड़कवन कई हड़ो हड़ो करत करत हमार जीजी आदतिया ऐसे हो गया है। अरे जीजी, भले होश आए, अब ये हमरे होश आ है। पुरबहा गई है आज गिन्नी नगर के बाजार करे। इहै तो चिंता के बात है। अच्छा, तब्बे तो कही आज ये काहे इन्हें खाना में जल्दी है, नाई दिहन तो हड़बड़ हड़बड़ भागे है। एक काम करो ललका दखिनहा, चलो हाथ वाथ धोवा जाओ, चलो बजारे चला जाए। आज देखा जाए ये बजारी में काव काव करत है, केकरे साथे है। अरे जीजी, खानवा तो तुहू नाई खाए है हो। अरे बहिनी, खनवा जाए भाड़ में हिया। चलो आज देखा जाए काव करत है ये। तो भैया बहिनी लोग, वीडियो में हमरे बना रहे हो और नेक्स्ट भाग में हम जाई थे गिन्नी नगर बजारे, तब देखो हम का करी थे झिनकू बप्पा कहिया, वहीं होई तोरिया मोरिया आज।